लिहे तलैया, पहना दे मुझे हली हली तुलिया, अपना बना ले मुझे बान मा। दोनी है तनैया, पहना दे मुझे हनी हनी तुनिया। जियो, जियो ना बोडा का बा अब्बे। ई ता बा भैया? ई कैमरा है। ता होत है थे? ऐसे वीडियो बनाओ। सही थे। अरे अब्बे क्लिक करब, बनाओ तार वीडियो। तो ई ऐथे इतने बड़ा लहे का? ई बहुत बड़ा होत है। अच्छा। तो बनावा फिर हमार वीडियो ना। यस ना बनउबे। अले तो हम दावत है ना दनवा, तो हमार वीडियो ना बनावा फिर। ना है, कौनो एक्टिंग करता बनउबे। तो दावत तो है यार, उल तो एक्टिंग करबे। दाई? गावा। एस तो आके हम टिबिल टिबिल कह दे गावत रहना, आप गनो ना पूला पूल भवा बाटा है। दावा, दावा। दोनी होता ना है, कानी होता ना है, जो भी तोनी पहना है वो पथताए। वाह, वाह। हनी हनी तूनी ओक देती हाली हाली तो भीमा की खेती काहे थुतदाए। दोनी है तनैया, पिना दे मुदे हनी हनी चुनिया, अपना बना ले मुदे बाद में। दोली है तलैया, पिना दे मुदे हली हली तुलिया, अपना बना ले मुदे बाद में। तू तावे में लथा था, आखिया गाल एकदम से। गावे आवत है का? नहीं, हमें गावे नहीं आवत। अच्छा। ये तक तो समझे में आवत बा, ई बाद मा का बा? बाद मा ना होते, बानमा होते, बानमा। दोन अपने मेललुए थपताती ना, मेललुए अमल थैया। याल ताय तो तब हता ता याल। तू ऐसे कहता है? अले याल दोन ताती ना मेललुए, हमल थैया दी, हमल लादा दी, उहे बानमा होत, बानमा। अच्छा, है ना? अच्छा। हाँ। ठीक, ठीक। दूथल दाना सुनाई? सुनावा। ये दाना ना, बहुत अच्छा लिखे ही, हम अपने लिखे ही। ठीक भैया, ठीक भैया। सुनाई? सुनाओ। ठीक तो बोला था ना, दमन हाथ मालूम ना, ताल दांत दिल दाय दोन ठीक नहीं बोला था, बता देती, हाँ। सुनावा यार, ठीक सुनाओ। हाँ, सुनावा, ठीक सुनावा, ठीक है। दनक निंग ना दा, दनक निंग ना दा, एक मन आदा दा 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 दा, एक मन आदा दा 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 दा, दनक निंग ना दा, एक मन आदा दा दा। गाओ, ये आधा आधा लगाए हैं। जाने अर्जुन भाई, अगर इनका सिंगर बना देना, तो गानवा के मार नहीं है, कसम से कहते हैं। मार ना कुल नहीं है। एकदम बेकार, हटा यार। इतना बढ़िया दाना लिखे तोले तब इतना उल्टा सीधा तहा तहा। अरे का उल्टा सीधा खा दे, वैसे गौता है तू, यस गाना गावा जात है। तब तो इत्थे दावत, तुहन दावत है, तुहन दावत, लिया दावत, तुहन दावत, अरे, तुहन दावत। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। अपने तो दावत कावत ना, देखो दने का तो के, अच्छा, तुहन दावत, तुहन दावत। नहीं, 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 भाई। दोनों दने अरे यार, नौटंकी का लता है, इतना बढ़िया, बढ़िया गाना सुनावत है यहाँ इतना। अरे, हमें वीडियो बना के जल्दी करा। ठीक है, ठीक है। वीडियो बनाता है? ठीक बा, ठीक बा, ठीक बा। जाना दादा, हाँ। बढ़िया गाना गावा, तहर वीडियो बनाई यार, कब से मस्त गाना सुनावा। तब्बे ते तोहले थम ना, हाँ। हमार पूला मदा तुलाए है ना, अब ती बढ़िया दाना दावत है, थुत थोई दादा बा। एकदम मस्त गाना दावा। हाँ, बढ़िया मस्त नंबर लेके के सुनाया। ठीक, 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 चला। सुनावा। तान वान था तैले अपन दोनों जनी बहुत मस्त दाना दावत। ताप कैले थे। ठीक है। सुनावा। हो चला देखियाई, चला देखियाई बाबा के खरबूजा के खेत, चला देखियाई। वाह। दादा तो तुम अच्छा गावत है। अरे यार, तोरे सबका का पता, कब दुनू ने चूतिया बनाए, कुछ पता हुआ है? और कुछ नहीं? अरे सुनाओ, सुनाओ। अरे बतियो ना लागे या फूलो ना लागे, फरे के ओकरा सहूरो ना लागे, चला देखियाई, चला देखियाई बबलू बाबा के खरबूजा के खेत, चला देखियाई। अरे यार भाई, ठीक है कि ना? बड़ा गजब। अरे यार फिरोज भाई, हाँ। कितना गजब यार ये गावत है। हाँ। अगर इनके वीडियो ना नेट पे डाल दिया जाए, तो कितना चले यार हमरे नाच में। मिलियन में जाए, हम सुन सकते। अरे, अरे यार, हे। तो यार विकासवा यार, सारवा डरवाए यार, तू तो डरवाए दे यार, आवा। अरे यार विकास भाई यार, चलबा ना वीडियो बनावे? चल बा यार, कब्बे से तहार इंतजार करत हई। हाँ यार, लेकिन हाँ, बहुत, फोनो आवेला, मस्त फोन आता रहा यार, उठावा ना, अबे बाद में बतिया जाए, हैं? बहुत मस्त, लेकिन डरवाए है भाई, का बताई यार। और ये का तू लेके आया यार, भाई, डरवाए दे जना प्रसाद जियरा निकर के बहरवा हो। हम मारे के मन कहता। अरे यार, इनका सकलिया तो देख ले। अब ना डरवा ना, चढ़ बैठ हम, तूर देम ना सिया तहार हम। हम जाते अपने घर। चल यार, चल घरे ना जा, चल थे वीडियो बनावे, हैं? हाँ, चल। बनाओ। हाँ। हेलो गाइस, तो वीडियो कैसा लगा आप लोग कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। और वैसे ही हम लोग बस मजा ले रहे थे, जब तक वीडियो में कुछ हंसी मजाक नहीं होगा तब तक कहाँ मजा आएगा। और वैसे आज सब लोग बोले कि चलिए थोड़ा मस्ती करते हैं गाने वाने के बारे में, तो बस उसका। और दोस्तों, अभी तो हमारे पास उतना बजट नहीं है कि हम लोग कैमरा से वीडियो बनाएंगे। देखिए, एक छोटा सा स्टैंड लिए हैं और मोबाइल से इसी में लगा के बनाते हैं, थोड़ा गाने लगे। और ये हमारे विकास भाई हैं, तो शूटिंग तो इसमें नहीं हो पाएगा, अब शाम हो चुकी है, अब कल अच्छा वीडियो आएगा। और आप सभी को मिलते हैं, बाकी नेक्स्ट वीडियो में मिलते हैं। दोस्तों, वीडियो पसंद आया तो लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करना मत भूलिए। और एक बार इसको लगा के डरवा दीजिए। उठ के जाइए, उठ के कैमरा में जाइए। नहीं, गोड़ पिरात है हमार। देखिए, इनका अभी से गोड़ दर्द करने लगा है। बाय बाय दोस्तों, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। Love you. ए भैया, मोबाइल ले ले। हेलो दोस्तों, देखिए तो यहाँ पर ये लोग शूटिंग के बाद ऐसा डांस करते हैं। देखिए किस प्रकार से कितनी मस्ती कर रहे हैं। देखिए, ऐसा ही करते हैं ये लोग। डांस करने के बाद ऐसा ही वीडियो बनता है। ये जो वीडियो बनाते हैं ना, वीडियो बनाने के बाद ऐसा ही डांस करते हैं ये लोग। देखिए ये छोटुआ के देखिए। अरे बतियो ना लागे या इसको देखो ददवा को जो बूढ़ा बना था इस वीडियो में। सहूरो ना लागे। बाय बाय दोस्तों, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। नमस्कार, लव you.